कस हो, निरावत है का? हाँ, तोका कह के आए कि आवा जल्दी से, निरवावे का है, तो कहाँ करत रहा बेटा? अरे यार, निरावा थोड़ा बाद में, पहले लाइट चलता है, देखा जब ना वीडियो शीडियो बन नहीं पावता है, एक आध ऐसे लाइट बताई जा। अच्छा, अच्छा, सभी को नमस्कार भाई लोग, जितने भी हमारे लाइव से जुड़े हुए हैं। अरे, और अगवा चला जा। और हम लोग जो कॉमेडी वीडियो बना रहे हैं, ढंग से बन नहीं पा रहा है, क्योंकि हम इस समय खेती किसानी में सभी लोग जुटे हुए हैं। एक डेढ़ महीने बाद से आप सभी के पास अच्छा अच्छा वीडियो जाएगा, आप लोग देखिएगा। इस समय हम लोग खेती में व्यस्त हैं, बस दो चार 10 दिन की और बात है, उसके बाद खाली हो जाएंगे काम से। ई का बे, धीरे धीरे उचार, सही से उचार, अरे चल, ढंग से उचार। तेरा लाइव चलता है, करता है, देखता है, यूट्यूब वाला प्रेशर देते नहीं ना, कुछ करते नहीं ना, और खेतू नाश कर देबा तो का खाबे, का करबे? और उचारत नहीं ढंग से, यहाँ खुदुर बुदुर करता है। अरे यार, तू उचारत ही जौन है, धई दिए, जकड़ दिया, एक ये तरह कहूँ करावा जाता का? ऐसे लगी कामो करावे, उल्टा जौन है, एक कट्टा जकड़ी दिया। अरे तो ढंग से करत काहे जकड़ में? ढंग से कर कहीं। यह देखा सामने तोहरे छूट है खर, एकर नहीं बिनत है, हिया हुआ गोड़ बहावत है। अरे यार, जब हम कबो उचारे होई तब ना। अच्छा, ये बतावा, अलुइया ठीक है कि नहीं हमार? अलुइया यार, तोहार ठीक तो है, लेकिन अलुइया हमें दिखात कहाँ है? ये तो पेड़े पेड़ दिखा दिया। अरे राम, ये सारन पागलन का हम बुलाए ले यही, इनका ये नहीं पता कि आलू तो अलुइया निचवा होत है सारे मटिया की ऊपरा रही अलुइया। अरे तो निचवा कहाँ है? दिखौबे हम कहीं तो पेड़ आटे हरियर ये दिखात है। अरे तो अबे इस आलू हमें ना रहा, जब खुदाई हुई मशीन चली तब हम आलू निकली आज 3 महीना बाद। 3 महीना बाद नहीं, 4 महीना बाद निकली, तो इधर निरौते रहबे में निकली गई ना। अरे तो पहले 2 महीना मेहनत, 3 महीना करे पड़ी खेती में, तो ओकरे बाद ओके फल मिली कि पहले सोचत है। अरे यार, ये ई के थक पेड़ा यार, ये ई के थक पेड़ा। वो मटर का पेड़ा। मटर के? हाँ, एमा छीमी होत है। अहे, एकदम पगला अच्छा, का खाया है, ना दवाई छीमी कहाँ छिड़की बा। अरे, छीमी 1 महीना बाद फरे लगी, निमोना लेके खूब जाया, खाया, खूब बनाए बनाए निमोना। ए यार, तू काज नहीं, 1 महीना में तोहार आलू होई, 1 महीना में मोटर होई, ते माँ बहन तो काहे परेशान है? जैसे वो कॉमेडी वीडियो बनावत है, यूट्यूब पे परेशान है, मेहनत करता है, हाँ। अब कब होए काम, कब ना होए, हाँ। तो इसे एहू का है, 3-4 महीना मेहनत करबे, उ करबे तो जाए के फिर एमा कुछ मिली। अरे यार, यूट्यूब वीडियो बनावत है तो यूट्यूब वीडियो में कुछ मिली, एमा का मिली? एहू मिली, पहले ओका तैयार करबे फसल, हर एक चीज, नहीं तो खाबे का? साग सब्जी तो यही से बनाई का है। अच्छा। तो एक काम करा, हाँ। तू निरावा, हम चलते हैं। कहाँ चलते हैं? अरे हम चलते ही घरे, और कहाँ यार? अरे तू निरवाए ले तो जा खूब। नहीं, तू निरावा भाई, हम चलते हैं। तोहरे पास कुछ नहीं ना, बस यह आवा बस तनी सुखाई के चल जाए कि बस जाते हैं, और कोनो काम है नहीं तोहरे पास। हाँ, जितने भी लाइव पर जुड़े हैं यूट्यूब पर, सभी भाइयों से नमस्कार हमारा। और ये जो अभी हम लोग मार रहे थे, एक कॉमेडी, वैसे मजाक कर रहे थे, सही सही, कोई लड़ाई झगड़ा नहीं है, बस मनोरंजन के लिए। और ये हमारी आलू की खेती है, 1 बीघा है, इसको लगाए हुए हैं और 3 महीने बाद तैयार होगी, इसकी खुदाई होगी। हैं? इनका कुछ नहीं आवत बोले, जौन आवत हमका आवत है, हम बतावत ही। ई आलू के खेत ही आटे। नहीं, नहीं, आलू बोआ बाटे, आलू बोआ बाटे। अब एहमा जौन है, 3 महीना बाद इत्ती, इत्ती आलू फरी। कितने, कितने? इत्ती, इत्ती। सारे कहे कौनो का हुआ था कि 1.5 किलो का आलू भर। अरे यार, हमका तू बता दे, बताई। आलू नहीं, गन्ना के बताई भैया, सुना पहले। इत्ती, इत्ती आलू फरी, और आलू जो खोदी जाई, तब ई आलू बिकी, और ओकरे बाद जौन है हम लोग खाली होइ जाब फिर, और खाली होइ जाब, जवन तगड़ा तगड़ा वीडियो बनाउब, जवन तगड़ा तगड़ा वीडियो बनाउब कि आप लोग देखा। लेकिन बस दुख यार एक बात के है, हमार जे जे वीडियो देखा था लाइक नहीं करते ना शेयर करा था। आ यूट्यूब जौन है, यूट्यूबो इम्प्रेशन के लगे भेजबे नहीं करत। और जब अधिक लोग के पास इम्प्रेशन ना भेजी यूट्यूब, तो हमारे लोग के वीडियो वायरल कहाँ से होई? हमार लोग के मन ऐसे से निराश होइ गया है, ए लिए तहीं से कम वीडियो बनावत ही। बाकी मेहनत करत ही, देखा चाहे यह जौन होई, वो तो होबे करी। ऐन जौन है आलू के पेड़ कहत ही आलू आटे, इनके लगे जब देखा आवा, ये आलू निरावत रहा थी और कहीं ये आलू आ बस। हर एका लग गया, घर में साग बनवाई जाए। इस घासी कौन साग बनी? गाय का तू रखे रहा, हम चलते ही घरे। अरे गोरू भैंसी खवाई दे, ना। निराय के रखे बाटे। नहीं, नहीं। ले जा। चलते ही घरे। ना लइ जाबे? ना। चला ठीक है, जा भाई। अब हमका तो खेती देखे का है, अब निराव उराव दोनों चीज देखे का है, कमेडी बनवे के देखे का है, खेती देखे का है, सब कुछ। और दोनों को अगर ना मिलाए के चलबे, तो वह अगर एक ना करब खेती तो खाब का? आ कमेडी जरूरी है, तो टाइम पे भाई खेती करब, ओहू के समय निकाल के ओहू करे का है। अब आलू लगाए है तो ओका देखे के पड़बे करी, लागत लगाए ही। तो दोस्तों, ई जौन होत रहन, हंसी मजाक होत रहन, एक कॉमेडी वीडियो बनावे के तैयारी होत रही ही। अभी कल शूटिंग होई, आज तो शाम होइ गया, समय सब बेकार होइ गए, बाकी कल शूटिंग होई। और आप लोग से उम्मीद करी कि हमारे लोग की वीडियो देखा तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, और तनी सपोर्ट करा हमका लोग का, ताकि हम लोग एक अच्छा से अच्छा वीडियो बनाई। और पवन भाई कुछ कहा चाहत हैं? नहीं, अब कुछ नहीं कहा चाहित। अब ठीक है, जौन है सब भैया लोग के आशीर्वाद बना रही तो सब कुछ होई, सफलता मिली हर एक चीज, सब कुछ हमार दिक्कत नहीं होई। तो दोस्तों, जय श्री कृष्णा, राधे राधे। राधे राधे भैया। Bye bye. काम खत्म। ई लाइव अब ढिलबी। ये जो धागा तोड़ देंगे। ये बंद करिए कि यार, मूंगा भाई गिर गए तब।